कैसे आए तू सोचत या कि हम ओका दबाइ दे, तो अब उ दबे ओबे ना। बोलिया ओका, हाँ, दबे ना तो एकर मतलब कड़क है। चुप रहा तू, वैसन बाटे। अरे बूढ़ बुढ़ापा में दूध धरा, बतावा आखिर। मारा, भैंस लगावा, गोबर पानी करा, कोर पाती करा, केकर सास नाय करत यहाँ? हम और रोटी पानी, दुआर मुहार, कपड़ा लत्ता करी, जौन हमार फर्ज है हम करी, जौन तहार फर्ज है तू करा। तू लखबू कि हम बैठी रही, हम सारा काम करबो करी, नेफा ऊपर से नहीं करबू, के करे नरम जलावे? हमका जितना टहल बतावत ही है, बताओ ना, तुम टहल कर पाउबे? अरे हम कही पियासा बाबा लइके गइले पानिया, याहर भागै वाहर भागै, भागै रोसहानिया। बाबा का भगवती लूटै, लइके भागै कानिया। हम कही पियासा बाबा लइके गइले पानिया। बतावा ले, एतनी जून होई के बदरी बूनी यह तरह भय आए, दुनिया के गोहूँ काट उठा, मार उठा, आ हमरे केहू देखाने ना आए। खइहैं का, अब माटी खइहैं ये सब, और कुछ ना आए। ये सब घरे में बैठ बैठ हम आए के हियाँ परेशान होई हैं। देख लिया, ई जमाना है, हैं? चलते हैं महू घरे, सरगई जाए गोहूँ और जान थोड़ा धरेती। कहाँ जाता है रे? अरे, हैं? वो हैं? जात है ठेसरवा सहेजे। बुजराव के नइखे, खेते में एको बोझ गोहूँ नाही बान्हा गबा, तू जात है वहीं कहीं थेथर सहेजे, हैं? हम कहा तही बदरी है तरह बा। हाँ। ट्रैक्टर थ्रेसर का तो ओका मिलता है खाली, वही सब लय भगौल के हैं। हम कहे पहले से सहेज दी, ओका बांधे में कितनी देर लागे। अब आके भाई तुरंत बांध लेते, कम कम ट्रैक्टरवा थ्रेसरवा सहेजे रहबे तो समय पे आ जाइए भाई, मौके मिलत ना यहाँ के हो। जा फिर जल्दी जा, थो ओकर ट्रैक्टर सहेज दिया, अब आ जाए ओकर बोझ बंधवाए तुरंत मार लिया, नहीं बदरी बरसे सब भीज जाए, एको गोहूँ घरे आए ना। या हम जाते ही बढ़ाई थ्रेसर चलता है, हम सहेज के आओ दही पानी वाला। हाँ जा सहेज के आओ जल्दी। जाते ही। जा। चूल्हा बैठ बैठ सब जान थो निकरी है, इतनी जून कहीं। बूढ़ा, तू अपने अब हाथन पौबू खाबू तो हाँ, हम बनाए खा लेते, का जाने? हाँ, तू हम बनाए खा ले। बनाए खा ले, अब तू बनौबे खा करबू जौन तहार चाल है। हाँ, जाना तही तोहरे जितना। हमार माई बन के रहबू। हाँ, और का? माई ना, बड़की माई बनवैया है। बड़की माई बनी रहबू, जहाँ बनी रहबू, हमसे ना बन। हाँ, बन के देखाओ तो कहा। बन के तय देखाओ, देखी तो तय कैसे हमसे ऊपर वो करत है। बन के तय देखाओ। का भा, केका बिगड़ी यहाँ? अरे केका बिगड़ब केका? घर में तो जौन कलेश के है यहाँ। कहाँ के पतोहिया? आ जाए सरगै, तू जा सरगै, के पाछे यही है पतोहिया के। का भा? का भा का? हराम कर दे है दाना पानी। अरे तो नहाऊ खाऊ कि ना? नाही नहाए खाए नाही ना, ना खाब। अरे तकलीफ रहा, दवाइया खा लेके रहा। दवाइया कहाँ से खा ले? मैं ओकर छुतेरे के बनवा खाबे हम। नाही तो अब चला जान तो अब तो है बनवे खाए के उमर गया है ना, अब एक मारा अलगौझे बनौबू खाबू। खाब कैसे खाब, मुला खाब बनाऊ खाब, मुला ओकर छुतेरे के बनवा। हम कहा तो है लड़किया गदेला है, सब सुधर जइहैं धीरे धीरे। का सुधर जइहैं? तू वही खास बोलत है, तोका का पता, गरम जौन कलेश करत है, तोका का पता? अब कौन कलेश करत है? हम तो मान ला रही बहरे बहरे। हर ऊपर परत ये, हम तो जानत ही। सब सुधर जइहैं, अबे ना समझ हुआ कहाँ सब लड़किया गदेला। का समझ जइहैं? तो नहीं भाई के ना समझे ना, का समझ जइहैं? अब ऐसे मान ला केहे रहबू, झगड़ लड़ाई हर एक चीज तो आखिर बनौबू खाबू, है कितनी तकलीफ होए। होए जौन होए, हम करब, मुला के छुतेरे बनवा न खा। अब आप यही पे हठ ठान ले यहाँ। अच्छा बताओ बाबू, हमेशा बार बार बात बात पे छुतेर छुतेर करत रहा थी। छुतेर रहे, पहले बनवा खात रही है, अब छुतेर हो गए। अब इनका हम का बताई, का हम बोली? कुछ नहीं, बुढ़ाई का छठिया थी बस। छठिया था, बोला, हमें कसम खाई गई, का छुतेरक बनवा ना खाबे। वाह, ई जितना कलेश के बा, हम आपे बनव खाब। पहले तब ना, पहले बनवत रहे, खात रही, तब ना छुतेर रहे, अब छुतेर होई गए, कौने कैसे होई गए? इतना कलेश ना के रहत रही। हम ही न अकेले कलेश करे ही, कलेश तो तू करे यहाँ बैठे बैठे। अब तो हाँ, दोनों जने सास पतोह में पटबे ना करत, हम का बताई, तोहका का बोली कि इनका का बोली हम? का बोली? हाँ, हाँ। बनाए के धरे ही खाना, कहे अम्मा नहा खाए ले, कहती हम एके बनवा खावे ना करब। अबे तक तो खाना बनवा मान ला नीक लागत रहा एके बनवा। अब खराब लागे लाग। बोला, पहले इतना कलेश ना करत रही, जितना छुतेहर कलेश करत है। कवन कलेश हम करे? हम अकेले बहुत कलेश करे ही, बतावा। हम अकेले कलेश करे ही? अरे अब हम का बताई तोहका और इनका, दोनों जनी रोज लड़ाई होत रहत है। हाँ? होत रहे ऐसा, होत रहे। हम तो ये कहा था, आपे खोपड़िया फोड़ ना लेते। हाँ, आपे? हाँ। हाँ, आपे खोपड़िया फोड़ ली, अब उहे रहेंगे बा। उहे लखती हाँ। बूढ़ा, उहे लखती नहीं यहाँ। हाँ। हाँ। तहिन सब करवावती है। हाँ। तोरा के करदसना या। हाँ, नहीं, आज करदसना ना होते, त ते माई बन के यहाँ। बाबू सही है, लेकिन तुहिन खराब यहाँ। सारी कमी तुहिन। अरे, तो बबुआ तो तोरी कहती, ऐसे तोहार हथ बोला थी। हम कहा था है, केकरी तरफ बोली? हाँ, बाबू तो सारा दिन घूमत टहरत रहत, इनका का पता, हमका तो घर में गाँव कलेश तक के रहत है। अरे, संझा सबेर रतिया भर रहत है, ना देखते कि के का कमी है, के का गलती है, के का ना। अगर हम गलतै करत होई तो कुछ नीक बेकार है, नहुक देखात है कि ना देखात है? तुहुक बोली तबो खराब, इनका बोली तबो खराब। नहीं। के का आखिर हम बोली का, के का? नहीं, हमका बोला, हाँ? हमका बोलबे तबे जिनका नीक लागे। हाँ। तू बोला, ए लखा थे कि बेटौनो मारे, और मारतन गरियौतन हइये ना, मारे गरियौतन हो मजा आवे। अरे, अब मारे गरियावे तो रोज जानत हुआ गाँव देश के मनई, एमा कुल बदनामी तो होए। अब इनके बतावा, बुढ़ाई दार के समझ में ना आवता है कि आरी बगल में नहीं हंसी हंसारत होत है, तो रोज की चाहिन करे रहत है। अरे, हंसावत रहा तो खुदे, संझा सवेरे का तू देखा, ना कहत है संझा सवेरे नहीं, सारा दिन कुट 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 लाग रहा था। हमहिन तो हंसौती नहीं आई बूढ़ा। कुट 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 लाग रहा था। कौनो काम होत बस हमेशा। अरे, हम का बताए, हम आपे मुड़वे पीट जाई का, उहे यहाँ जाए तो आज दुनो जने जान थो रोज की किचाइन से तो हम एकदम में परेशान हो जाए। परेशान। हाँ। हम गोहूँ खेते में अलग परा रहे, बतावा। हाँ। लिया गया होता, कटती। आ का जात ना रहे, काटत ना अरे, अब काटे तो जात तो रही ही। एक मनई घरहू कार रहत है। काट के छोड़ दे है, ओका मारे के चाही, बोझ बांधे के चाही। एक जने कहाँ ट्रैक्टर सहेज, हाँ, बदरी बुनी यहाँ तरक भया है। तो गए होती, करौती, का हियाँ कलेश के है यहाँ? गए होती, जब ई बोलत ना तो हम कैसे बोलत? कलेश तो हियाँ के यहाँ तुम गोहूँ काटे मारे जाइए, बनावे बोल जाइए। जबे होए तबे। हम आपे बनाउब तबे खाब, एकै बनवा ना खाब, ई छुतेहर यहाँ, ये से यहाँ, वो से यहाँ। जब बियाह करी तब ना जानी कि छुतेहरे के बिटिया या छुतेहर यहाँ। सबेरे से तुहे याद क्या है कि कच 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 तू उनका ओए तोहका गारी गरौ जानत हुआ तो एहमा खेते में जाए के। जब उ ना बोले त हमहू ना बोली। एकर मतलब कुछ बोल दी तो हमार माई बन जात ही। हम माई एक अखर गुना पर हजार अखर बोलत हम माई ना बनी, हम कहते हर बतिया पे टोकब रोकब जरूरी है। अगर कौनो काम सही करता ही तबो तोहका गलते देखाता, फिर तुहिन कई लेवा करा, जब इतनी धाँधो लिया था। अब लारी क्या गदेला है इनका, तोहका मान लिया खुदे इनका सबका समझावे के चाही। बूढ़ बुढ़ापा में दूध धरा, बतावा आखिर। मारा, भैंस लगावा, गोबर पानी करा, कोर पाती करा, केकर सास नाय करत यहाँ। हम और रोटी पानी, दुआर मुहार, कपड़ा लत्ता करी, जौन हमार फर्जा हम करी, जौन तहार फर्जा तू करा। तू लखबू कि हम बैठे रही, हम सारा काम करबो करी ने, ऊपर से नहीं करबू, के करे ना रंजन हम है। हमका जितना टहल बतावत ही है, बताओ ना तुम टहल कर पाऊबे? हाँ, कितना बतावत ही है टहल। हम एक दुआर बहारी, गोबर काढ़ी, भैंस निसारी, उ करी। बताओ। और के समझाई के प्रेम से कमवा करबू तो सब करी हैं। अरे कैसे बताई? आ लड़े झगड़े बिटिया पतवा क्यों न काम करी हैं? हम कहत हई जान ले। हम ही कहत हई, ए कुछ जिन कराए, खाली आपन मुंह बंद करे रहे। हम सारी टहल देखा करी थी कि ना करी थी, लेकिन करबो करी थी, नेफो निकाले रही। वैसे तो करबे करत है। हाँ, तो फिर तू कई लेवा करा ना, खुदे कई लेवा करा। हाँ, तो हम तो कहत हई कि हमके जौन हमसे होए तौन हम कई लेब, हम आपन बनाउब, खाब, जौन होए तौन होए। हाँ, तू कुछ ना कह पाऊ। अब हम का बताई तोहका इनका, दोनों जनी हिम कट मर गया, जान थुआ और कुछ ना है। हाँ। समझा बूढ़ा का। वो अलग बनवे खाए, तू अलगे चुरा, के का हम समझाई, के का ना है। हम तो बनौबे करब, जेका खाए खोए खाए, चाहे जिन खाए। जा। हाँ, हम खाबे ना करब तोर बनवा। जिन खा, का ले जाओ, हम खाबे ना करब तोर बनवा। हाँ, ते अब तू उपवासे करबू बूढ़ा, ना तो का उपवास करे तो तू बताऊ। का रे दुल्हनिया, मार कच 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 नादे रहते। हाँ भैया, हम तो कच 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 नादे और का, ना सोवे मिले तू बाहर, ना कुछ ना, ये सब कौन सा हुआ? इहे बतिया जौन तू हमसे कहा था, इहे बतिया हमरा बूढ़ा से कही दे, समझा बूढ़ा का कही जौन उठे, ये तो है सहूर देख देख, हमरो से तो ये ऐसे करिए। बूढ़ा से का कहबे, तार काकी माई यही बूढ़ा से कहबे तो जौन आटा है, भाई तुहू तकलीफ होए। तकलीफ वाली बात ना, सबसे ज्यादा तेज आवाज तोहरे बा। पूरा तो नहीं जनाता है। आवाज अब का करी, हमरे जौन आवाज है, उहे आवाज निकरे। भैया, तू का जनबा, तोहरू पतोहिया ऐसन बा, हमसे गउने बियाहे जेजा लेत है। हाँ, ई के होत है? ई सब का बा? अरे, हम कहा था, ई का मनई आपन सर सामान न पूछे? हम तो इहे पूछे अम्मा, हमरे मुँह देखाई के जौन मिला रहन सामानवा सब का होई गया? तू ही ते उधिराइन गई, मान ले आपन सर सामान न पूछी हम। तो काहे को से पूछबू जौन? देखा, तू इनका अगर सास को ना मनबू तो पतोहिया के ना मनिहे। आ तू इनका महतारी के ना माना, अगर बिटिया के ना माने तो बतावा। हम तो महतारिन के ना मानत। जरूर माना। अपनी हिम्मत ये कि हमसे जेजा ले। हाँ, बतावा। होत ही। खर्चा ना लाग। वैसे अच्छा, ये हमरे बाबुओ आइ गए हैं, बाबुओ से पूछ ले कि कितनी कमी हमार रहत। बाबू तो ना बोलते हैं हमका, अम्मे काहे लगाए रहत? इनका सास पतवा को समझावा, हम का बताई, हम तो परेशान हो गए। नहीं तो ये बताओ, बात का बे, काहे बरे हमेशा किचाइन यार तोरे घरे में, हम उबिया जाइए जान ले। अरे अब एक हमहू ना समझ पाए, अब एक सासे पतवा बतावे तबे समझ में आए। हम ये इतना है कि इनके कौनो बात रहत मन में भरे रहत ही। अगर हम कहते ही जौन बात रही मान ला पूछे, वह लगते तो कौनो बात ना करी। खाना बनाए कहे जा अम्मा नहाए खाए ले, कहती हैं, "हम तोर बनवा ना खाब, हम तोर छुतोहरी के बनवा ना खाब।" ए, काहे ना खाबू भाई? अबे तक ना छुतेहर रहे, अब छुतेहर होई गे। कहा भाई बाजार लगाया, तब दिन हमरी ना समझ में आवता है। नहीं, अपने माई से पूछा। रात दिन बेटो कलेश के रात हमें एकर बनवा ना खा, भी छुतेहरिया में एकर बनवा ना खा। तू इनका से एक समझाए ले, हम उबियाई चाहिए, जान ले तोहरे घरे। उबियाई गए हम। हम केका समझाई, हमरे नाथ में हम इनका समझाई कि इनका समझाई, हम केका समझाई? दोनों जने समझावा ना। अरे तो ना यही समझाए माई, ना यही समझाए। हम तो कहते दोनों बेटवा जब कही थे तो ये पढ़ से ले लेत था, वह लिख लेत था, हमेशा ये तो भरी रहा था। इनका हम का ना समझाए यही, लेकिन जब तक जात ना जनवा दे आप, तब तक माने थोड़ी क्यों? हाँ, हमरा गलती है, हम खराब है ना, तोरे माई नहीं है, बस। हम कहत है, गौना में इतनी बुराई होत गया है, ना समझ में आवत है अबे तक। गोहूँ बान्हे के पड़ा है खेते में, ये सब जनी मीटिंग करत क्या? मीटिंग करत है, हम तो मीटिंग करती नहीं है। चला गोहूँ बनाई तहार, उहे करे बरे टहल तेज है और कौनो चीज ही बरे रोज ना। की चाहे, रोज की चाहे नहीं है तो एक एक दिन सब निकाले फैसला जोन करे, जोन चाहत हुआ बस। सीधी बात के लेकिन रोज रोज झगड़ा जिन करे। हम तो ऐसे लगाए रहा था का खुद खेते बाड़ी टहल ना जाए करे। हाँ, कहीं दिन बुढ़ापा ही, कहीं दिन की खेते बाड़ी चली जा, नहीं, कैसे जाबे? हम ना करब। अच्छा, अब सुना, हम जस कही, तू सबे वस करा। समझे ना? हाँ, बतावा, तू ही बतावा। बतावत है, वैसे करा, तोरे घरे की चाहे न खत्म हो जात, बताया। हाँ, बतावा। इनका दू जने के इकट्ठा हो ही जिन दिया। एक जने खेत में लिया रहा, एक जने घर ही रहा है। जब ये जाए तो वो घरे आवे, वो रहा तो वो घरे जाए। अब इनका तो माइक ना लिया जाए पाओ खेते ना में। लिया जाए तो किचाइन हो जाए तो इकट्ठा ना हो पावे फिर। अरे अब घर ही बात भाई हम याद कहा क्या कही, वही ओका हमहू जानत ही, घर ही की बात क्या। जब तू सबके घरे रहा तब दू जने इकट्ठा रहा है, अगर दोनों जने बहरे जाता है तो ये ना लिया जावा करा। हम ई कही था कि अबे लड़कियां हन, गदेला हन, सब धीरे धीरे समझ जइहैं। अरे कबो ना समझे। समझे, सब समझ समझे। जइहैं। कबो ना समझे। अरे मालिक, सब समझिए, लेकिन तुहू तनिक शांत रहबा कर, तोका कुछ करे धरे के नाय बा। अब खेती किसानी काम है बेटवा, तोका एक, हम कहा थे बुढ़ाई दाव, तोका एक रोटी एक धोती से मतलब है बस। तू कुछ जिन तू ढेर के हाय हाय जिन करा करा। चुप मार के बैठी रहा। तोहार अगर काम न हो, तोहार कहीं भी लाइ जाए तो तोका बतावा। हम कहत ही, हम कहत ही काव ना करी थी हम। हम जितना कमवा करी थी, करती ना, मुँह ना बंद करे बैठी रहे, तबो अगर इनका ना बना बनान मिले, ना इनका कपड़ा लत्ता धोवा जाए, तो हमका बतावे कि हाँ, हमार काम ना होत बा। क्यों बुढ़ापा का मुँह बंद भवा है? क्यों बोलत ना अपने बिटिया बेटवा का? कामो करे, चार बात ऊपरो सुनाए। जब तोहू कबो सास बनबू, तो तोहरो उहे हाल होए। ठीक है दुल्हन, मान ले जो तुहन तनी समोस करा करा। ठीक है, बोलत यहाँ थोड़ के तुहन चुपाई मारे रहा, बुढ़ापा है, मान ले कुछ का हम ये दोनों लड़ाई ठाने, लड़ाई ठाने, आप बतावा, हम उपजाई के सुनत सुनत तब हमका आवे पड़ा। आरी बगल के मनई आवत है, हम करे ट्रैक्टर से जथिया आई सब तो बजा ये कुल हमरा गलती है ना, हम ही खराब यही घरा भरे में। बोलिन दे थे कि एका करा, ओका करा, तो भाई चढ़ ले था। जोन बोला, इसे सुन के एक कान सुना कर, एक कान निकाल दे। अब बन्हना उठाओ, फर्ज पहुंचा खेते में, ट्रैक्टर आवत बा, इकट्ठा करे के हमका डांट, तो ओकर सब जने बात लड़ लूं, जाए ये जने वो खटिया पहुंच जाओ, ये जने वो खटिया पे। चला, हमारा जिन कराए का जाए के खेते बारी। बदरी बूढ़ी वो का, चल नहीं, हम जात ही बन्हना लेके। हाँ, हाँ। जा, जा। चला, चला, हमरे मेरे भूख है ना, चला, चला मारा। चला। दांत को मार के तुम कहूंगा, खाना है बन के रखा, अपन निकाल खा लूं, दिन का दिन खाओ। जा, तू समझावा भाई। देखा, बुढ़ापा मनई के रख के जे करतब न चले, तो बोलबो कम करे, समझ गयो कि नहीं? उ जमाना तोहार सब एक लत्ती चला जाता है धीरे धीरे। अब आजकल के जौन जौन पतोह आवत है ना, मरबो करिहैं। अबे समझ लिया, अबे समय बा। ई जेतना अगवा कड़ो कड़ो करती है, तोहरे वहाँ बिटिया पतोह करत ही, ऐसे तुहूँ से। हाँ, एकर बोल तो तू देखा। हम ओका जानत ही, लेकिन कैसे आए तू सोचत या कि हम ओका दबाए दे, तो अब उ दबे ओबे ना। बोलिया ओका, हाँ, दबे ना, तो एकर मतलब कड़क है। चुप रहा, तू ऐसन बाटे। जान दिया, ऐसन करा तबे चले। अब लड़बो तो फिर ये आगे गाड़ी चल न पाए। इनका कही तो कुछ जिन करा। हाँ, मौत ये चो मार के खटिया बैठी रहा है, जौन होत है, चाहे नीक हो, चाहे बेकार, तोसे ना मतलब है। हम कहत ही, अब नीक होए, बेकार होए, इनसे का मतलब है? अब जौन तोहार नीक बेकार होए, तोहार सब एक होए ना। वही चीज है। अब इनसे का मतलब है? हम जानत ही मंगल भैया। जब भर जियत यही, तब भर तो हम, जब मिले के मनई कहा था कि जब जे तब से, हाँ, ओका कह दी, बता दी, लड़के मनई कहा थी कि हाँ, लड़के बच्चे के बता दे, तेका बता दी तो गलती हो गया। हाँ, अब चल ले था। हाँ। तू उनसे जिन कहो करा, हमसे कहो करा बस। जब तोहार उनका ना जमत, तो उनसे जिन कहो करा, हमसे कहो करा। जे जिंदगी बनाए बा, ओके बिगड़े लागा, तोका तकलीफ होत है। हम जानत ही यार, भैया जानता, हम सब जानत ही। लेकिन अब का करी, हम रच के बहरे कतौ गए, तो इनके दू जने खिए शुरू रहे। हाँ, कबो कबो ऐसे बनी रोसैया खाए के ना मिलता है। मुँह बंद किए रहा बकरा। चला, अब दवाई वाई खा लिया और चुप मार चला भाई, जा, जौन बने बा, अब बिल्कुल अब बोले के ना बा। अब बुढ़ाई दाँव ये अलग बनवा खाए वाला पर सिस्टम में छोड़, जौन कहा तू हमेशा। अब चार दिन की जिंदगी है। ये तो खाब नहीं हम खाब। नहीं, कायदे से रहे। और सुना, जब तू खाए लागा करे ना, हाँ। तो इनका अलग से दे ले वाला, तू खाए बैठा, उन्हें साथे अपने साथे लिया जा, खिया दिया। इनके ले आके हम अलगे दे दियो करब। बस। वहीं लाके दो करब बस। नहीं, पूछते हैं, तू नहीं, तू कहा था। अबे बतावा, हाँ, नहीं। पूछा कब पूछा थे? अरे, तो हम कहे, खात पियत गया, चला, हाथ जोड़ता ही अब लाके दे तो कहा। होते रहत हुआ, हमका तान तोड़त गया। वही तो। अब पहले पूछ लेवा करे, खाए के पहले। जब खावा चलो, ठीक है, बाबू, हम खाओ से यहाँ तो कबो न पूछे कि हाँ, अम्मा खाऊ कि नाही, नहाऊ कि नाही, पानी पीऊ कि नाही, नाही। कतौ ना। वही भरोसे रहत रहे। हाँ, वही भरोसे रहत। चला, अब ना रहबो करे भरोसे, बस, हम ना जानत रहे। चलो, ठीक। ठीक है। जा तू घरे। कि चाहे न हो, चाहे भाई। कि चाहे न हो, जाते हम खेते अब। हाँ। समझा बूझा, समय के हिसाब से चले के चाही, ठीक है? जा घरे तू, बताई, जा, चला, जौन जा। बनाए चला घरे, दवाई वाई खा ले, जा तू, हम जाते अकेले खेते में, तू जा घर लिया, जा भाई। जा।